खोली में हो, होली में भोला मांगई गवनवा, होली में भोला मांगई गवनवा, होली में। पहिला संदेशा ब्रह्मा जी का आया, पहिला संदेशा ब्रह्मा जी का आया, ब्रह्मा जी का आया, हाँ, ब्रह्मा जी का आया। हम ना बैठब डोली में हो, हम ना बैठब डोली में, भोला मांगई गवनवा होली में, हो भोला मांगई गवनवा होली में। लाव रे मोटकी, बनाई चना भय हो त दइ दे, दुई कवर खाई लेई। खाब पानी तो बनाई दे है बूढ़ा, मुला ई बतावा कि कहाँ है हमरे कद्दू के बप्पा? हम का जानी मोटका, कहाँ है तोहरे कद्दू के बप्पा? जहाँ भेजे होबू तहाँ गए होइहैं, हमसे पूछ के जात हैं? भेजे होबू कहूँ बाजार हाट, कुछ खाए के ताई जीभ लपलपात होए तहार, चाट समोसा फुलकी कचौड़ी, 24 घंटा जहाँ मन कहत तहाँ त नचावत रहत हो, हम कैसे देखब? बुढ़ंचा तोहरे सीधे मुँहे बात कहीं नाई निकलत, जब बोलबू तब जहरे उगिलबू, खाली पूछबे किहन है कहाँ है। और का, तू ऐसे पूछबे करत हू कि हमरे मुँह से जहर ही निकरे? कहियो हमसे आज तक बताए के जात है, कहाँ जात हई, कहाँ आवत हई, का करत हई, का धरत हई? हम के होई? अब कुल तो तुहिन ही हऊ उनके, माई, बहिन, भौजाई, कुल तुहिन होई गए हऊ। बुढ़ंचा, चाट समोसा जलेबी खाई थे तो केहू कमान नाय खाई थे, अपने मन से अधुक कमान खाई थे। और कहिया तू हमका देखियो कि हम चाट समोसा और जलेबी फुलकी मंगाए मंगाए खाई थे? हम जौन मंगाई थे तौन सबका बांट के खाई थे। हम कहियो आड़े उल्टे कौनो चीज नाय अपना खाई थे पीते मंगाए मंगाए। अपनी मेहररुअन की नाय। नाय अपने पूत से पूछ तू, कितना लाए लाए हमका खवावत पियावत है। सुरती खाए खोए तो हमसे पैसा मांगी, हमका चाट फुलकी समोसा खवावे बिधा मरा जात है। किनिया तो तू हऊ मोटका, तो मांगे किया से? कुल खजनवा तो तू धरत हू बटुअरी बटुअर, पगार पौते लेमा, तो गाँव वाले से मांगे जइहें, जेका देखिए वही से तो मंगिहें। का बूढ़ा, हमसे ज्यादा परपंच न कर, हमरे पास इतना टेम नाई है, जानू कि नाई? हम तार खा पिए बनाई देई, आपन सब काढ़ी काढ़ी खा जा। तहार गाड़ी छूटत बा मोटका, तोरे पास टेम नाई ना। कहाँ तू ई काजर सुरमा सेनुर टुकली लगाए तैयार भई हऊ? कहाँ तैयारी बनाए हऊ? आज हमार मूड बहुत सही बाटे, बहुत फ्रेश बाटे, तो झगड़ा करे के विचार में ना है बूढ़ा, तो ये लिए हमार खोपड़ी ना गरम करा। कहाँ के तैयारी बांधे हऊ मोटका? इहो ना देखे सपरत हियो, आपन सिंगारो पेटार छोड़ देई तोहरे मारा। हम सोचन खाब पानी बन गए हुए तो तंची खेतवा को मुँह कइ लिया। हाँ, फगुई नच का आए बाटे। सरसैया वही में कुल झुराई के वही में कुल झरि जाए, एको दाना हाथे ना आए। तब आए तेल पेराए पेराए डब्बा का डब्बा, छानू फुलौरा पकौड़ा बैठी बैठी मोटका। ऐसे लागत है हम ही छान के छान खाई थे बूढ़ा, तोरे सब नाय खाते, तोरे सब मुँहे ठेठी दे रहा थे। तो उहे तो बने भवा तो चला खेते में। बूढ़ा, हम खेते और बाड़ी में जाए वाली है ही नाय, हम जात हई अपने नैहरे आज, हमरे मम्मी फोन किहे रही। नैहरे? कैसे नैहरे मोटका? अबहीं तो आऊ है, बीसौ दिन नाय बीता नैहरे से, फिर नैहरे के तैयारी बनैली हो। अरे तो का भय, अबहीं तो आयन है तो बहिन के सगाई रही तो जाई ना, अब बियाहवा पर बतावा हम ना जाबे बहिनिया के अपने। ते बाद चाचा के बिटिया के बियाहवा परे तो हम ना जाबे। ए नैहरे ना जाई, चली इनका खेती बाड़ी सहेजी हम। तो सब बताई देत हई बूढ़ा, हमसे खेती बाड़ी काम वाम होए ना। का हुए मोटकनी, कैसे तोहरे सब बाझी हऊ? आई गया भूतवा भांवर दई के। तब भांवर दिया नाय गए रहन मोटकौ, गए रहन खेते मा पानी चालू करे है, वह देखे गए रहन है। पानी देखे गए रहा हा, और चाहे चार चुली आग देखे गए रहा हा, हमें वैसे कौनो वास्ता नाई ना। चला जल्दी से, हमका हमरे नैहरे पठाई के तब आवा। नैहरे? केतना नैहरे जात है रे मोटकी ते? अहीं तो गए रहे है, फिर तैयारी बांध ले है। काहे नैहरे ना जाई, हाँ? अबहीं हमरे बहिन का सगाई रही तब गए रहन है। हमार मम्मी फोन कई के बनाई है हमका, हमार मझिलकी बहिनी आए बाटे, तो फिर हम जाई ना नैहरे? ना बड़ा बड़ा लड़के बच्चे होई गए इनके, जवान सियान होई गए। ई नाई कि आपन घर दुआर देखें, चली हई नैहरे, जब देखा तब पूँछ उठाए रही है नैहरे ताई कूदी रही है। देखा न दखिनाही जल्दी नैहरे जाए और न ललकी जल्दी नैहरे का नाव लिए, एनही नैहरवासी रहत ही रोज। बुढ़ंचा, जब दखिनाही और ललकी नैहरे से पूछिन न जइहें, तो जइहें कौने नैहरे? के पूछत है वनके? साल साल 6-6 महीना होई जात है, केहू के न फोन आवे न फाटा। तो वैसे बड़ी पूछ बा मोटकौ। बात तो हइये, तबे तो जात हई। देख ललका जीजी, बड़की जीजी अपने सबका कैसे ताना मारत हई। अरे दखिनाही, देखत तो है, जैसे लागत बा नहीं का नैहर बा बड़ा भारी, में सबके नैहरवे ना आए ना। अरे अब इनकी नाय हमें सब कुदरासी नाय रही, हाँ? कटिया बिनिया के समय आवत है, तब ये नैहरवासी होई जात ही। तब कहिए माई के फोन आए रहा, तो दादा के फोन आए रहा, तो भैया के फोन आए रहा, तो भौजी के फोन आए रहा। हमरे सब उहे नाय करित। एक फगुई पंचमी अपने घरे मनावत है तो नैहरे मनइहैं? काहे ना बनाई बूढ़ा? आय? लड़के बच्चे जवान सियान होइ गए तो का हम नैहर छोड़ दिया भाई? कि आपन नैहर छोड़ दिया था ऐसे अपने जियत? नाही, नाही, नैहर तो बिल्कुल न छूटे पावे। जाके थामे रहा मोटकनौ, आऊ ना घरे दुआरे, तहार जरूरत बिल्कुल नाई ना हमरे। वहीं नैहरे में अपने बैठी रहू, जब तक मन कहे तब तक। अब तो हइये बूढ़ा, चाहे जौन होइ जाए। हाँ, थामे तो रहबे करब। जब आपन फगुई ओगुई निमुक जाए, कुल काट बीन उठे, तब वही लागे आउब जब मन कहे तब, और ना मन कहे तो ना आउब। कटहरवा कहाँ लइके जात हो मोटकना? लइके जात है, हमार माई बहुत खाती कटहर के सब्जी, उनका बहुत नीक लागत है, तब लइके जात है कटहर अपने नैहरे, और कहाँ लइके जाब बूढ़ा? ए, हियाँ के कटहर नाय खात है, हियाँ सबका गन्हात है कटहर का। का ऐसा कौन मतलब बा बूढ़ा? हम कटहर लइके जाई चाहे कुल घरे उठा के लइके चली जाई। हाँ, हाँ, मोटका, हमका कहे का मतलब रहे, उ घरे उठा के लइके चली जा, अपने नैहरे धइ आवा, कवन जरूरत बा कौनो चीज क हियाँ? कुल तो वहीं सबका जरूरत बा। जानत हई, तोरे भतारे कमाई हुआ है ना, तबे बौरानी हऊ लइके जाती हऊ। का बूढ़ा, जात जवावत खोपड़ी हमार गरम न करावा, बताई देत हई हम। हमका सुबीते जाए दा, और जात की करकच नाय करे के चाही। क्यों कहूँ जात नाय तो बैठ के करकच कइ देती हूँ। क्या बैठे जाती नहीं हऊ तो मोटकना, करकच करत हई हम। ए मोटकनी, घरे का कुल टहल छोड़ के त नैहर करे जात है। देखत है खेत में लाही सुखाई जात बाटे, कटिया बिनिया के जूनी आई ग बाटे, आय गोहूँ कटाई माती बा, आलू खोदाई माती बा, और त आपन कुल घर के काम छोड़ के त नैहर जात है। देखा, ज्यादा परपंच ना करा हमसे, लइके चले क हो तो चला, ना तो हम अकेले चली जाब। देखे है, ई नाय ना कि हम नाय देखे है, जाए ना पाउब, ना लइके जाबा तब तोहरे मुँह ते दिया ना बरे। अब बड़की नानी तो जाती हो ना नैहरे, बहुत नैहरवासी हो, जा वहीं आरती उतरे तहार नैहरे में, जा। देखत है दखिनाही, बड़की जिज्जी कस बौराई गए हैं, अब होली मूड़े पर बाटे, बतावा कवन जरूरत रहा इनका, मुला तो के कहे? ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी शुरू से मन बढ़ हई, मन बढ़ हई, वह केहू कहा सुना माना थी हर का बरजा, जो बड़े जने कहे सुने में ना हई, तो सास ननद के का कहा सुना करिहैं।